अच्छा, तो तू चला खाना पीना बनाए के इंतजाम करा, आ हम जाई बजरिया से साग सब्जी ले आई। अच्छा, तो बाजार जात है? हाँ, बतावा, तोहरो कुछ खाए के मन कहत होए तो ले आउब। हमरे ताईं समोसा ले आया, बर्गर ले आया। बस, और कुछ बतावा, साग सब्जी मा का ले आउब तोरे ताईं, का पसंद बा तुमका? सब्जी मा हमरे ताईं पनीर ले आया, मटर ले आया। हमका मटर पनीर के सब्जी बहुत मस्त लागत है। अच्छा ठीक है, तोहे ताईं मटर पनीर ले लेबे। और का लियब? अरे और सब्जी ले लिया, आलू ले लिया, बंधा ले लिया, गोभी ले लिया, टमाटर ले लिया और तेल मसाला ले लिया। अच्छा तो ठीक है, हम जात हई। और कुछ भुलान उलान होई तो बताइ दिया, नाहीं बाद मा कहबू कि लाई ना। नाही, और कुछ ना लावे, बस इहे इतना लावे के रहा जा। अब का बताई, हमका तो खनौ बनावे ना आवते। अब अब्बे सब्जिया लइके अइहें तो कहिहें लिया बनावा, तो कैसे बनाउब हम? ऐ हुए भागा बौरानी। चलथन का ठीक गाना वाना गाउब तब तक, अब्बे अइहें तो आपन बनौबे करिहें। माई नी माई मुंडेर पे तेरी बोल रहा है कागा, जोगन हो गई तेरी दुलारी, मन जोगी संग लागा। ला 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 ला। चांद की तरह चमक रही थी उस जोगी की काया, उसने आकर दिल पे मेरे कलख का जोग जगाया। अपने तन से भस्म गवा के, अपने तन से भस्म गवा के सारी रैन वो जागा। जोगन हो गई तेरी दुलारी, मन जोगी संग लागा। ला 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 ला। ला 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 ला। लिया आपन सब्जी पकड़ा। अरे राम हो। का होइगा हो? अब का बताई, अतनी दूर से पैदल आवत आवत हमार लागत बा करिहइयाँ अरिहइयाँ टूट गए। गोड़वा ओड़वा बहुत तेज से पिरात बा। एक तो ई सारे के झुअरा पहाड़ अस रहा, एका लादे लादे तो और हालत खराब होइ गए हमार। अच्छा, तो हमार समोसवा और बर्गरवा लेके आया है? हाँ, तहार समोसवा बर्गरवा लाए हई, खाई लिया। और तहार मटर पनीरियो लेके आए हई। और लिया तू झुअरा लेके जा, चला बनावा बनावा। और चली हम थोरिक पहिले आराम करी, बहुत तेज से हमार देहिया पिरात बा। अब का बताई, हमका खनवा बनावे ना आवत, कैसे हम बनाई खनवा? का होइगा, एका रोवत बाय? सारे के सोचन ला थोड़ी देर आराम कइली, लेकिन इनके रहाइश ना होत कहूँ हमका बैठा देख लेइहैं तो। चली देखी तो का बात यह है, रोवत गावत यहाँ है। का बाय रे, का भा, काहे रोवत रहे तैं? एक बात बताई, हम खाना वाना कब्बो बनाए नाय हई, और ई सब हमरे बस के नाय ना, और हम खाना वाना बनाए ना पाउब, चल के बनावा तुही। अच्छा तो ई बतावा, तू काव कइ पउबू? अतनी बड़ी होइ गए रही हू, तोहार महतारी बाप तुमका कुछ सिखाए नाय पाइन ही? जौने काम इनका कहा करे का, कहिहैं हम ना कइ पाउब, हमरे बस के ना, ना जाए कइ लिया। ना करब, कौनो काम ना करब, जा कइ लिया। यही ताईं हमसे शादी किया है, हमसे काम करवावे ताईं? हम तुमसे जबरदस्ती शादी ना किहन है, जब तू कही हू तो हम तुमसे शादी किहन है, तू इन हरदम हमरे पीछे पड़ी रहत रही हू। तो हम ना जानित रहन तुमका, तू हमरे साथे यस करबा, नाहीं तो हम तुमसे सदिये न करित। तो तू का जानत रही? तू जानत रही जोरू के गुलाम बन के रहब हम? माँजब धोउब बनाउब खाउब तुहका। अब ज्यादा हमसे ऐंठिया ना, जाना कि ना? काव करबू ऐंठब तो काव कइ लेबू बतावा? मारे ही एकदम दिमाग चाट लेहे हयो। जानती हा, जब से तुहका लइके आए हयन तब से हम परेशान हयन। एकदम भिखारी बना के रख दिउ तू हमका, एकदम भिखारी। हम का तुमका भिखारी बना के रख दिन? हमरे जाति भिखारी नाय बना हा, अपने जाति तू भिखारी बना हा। अपने जाति भिखारी नाय बना ही, तोहरे जाति भिखारी हम बना हई। हम का के हई? हम तुमका भिखारी बनाए दे हई? तो और के बनाए बा? तुहका रोज होटल मा खाना खाए के चाही, वीआईपी बढ़िया। साड़ी गएन तोरे ताईं खरीदे, तो हुआँ एक्को साड़ी तुहका नाय पसंद आई। 15,000 के लहंगा तुहका पसंद आवा, और तुहका एक से एक गहना चाही पहिने का। बतावा, ई सब फ्री मा आवत है? और अबहीं घर के भाड़ा अलग से दिए के बाय। सारे के एकदम दिमाग डिस्टर्ब रहत है। और तू अलग से हमार दिमाग चाटे रहत हू। तो का करे हमका लइके आया है? तू ना जाने है कि मेहरारू लइके चलत है तो खर्चा लागे। उका तो हमहू जानत हई, मेहरारू साथे रहिहैं तो खर्चा तो लगबे करे। लेकिन हमार कहे के मतलब ई बाटे, तुहका हम बनाउब, खवाउब, माजब, धोउब, झाड़ू लगाउब, तो घर का खर्चा कैसे चले? हम का जानी घर का खर्चा कैसे चले, वका सब तू जाना। अच्छा, तो तहिका कौनो चीज से मतलब नाय ना है? हमसे ना मतलब बा, हम खाना वाना बना के ना खवाए पाउब। अच्छा, हम तहिका बनाउब खवाउब, सारा घर के काम करब, तहर कपड़ो लत्ता धोउब, और तू जा बहिरे से कमाए के लेके आयु। तू बहिरे से लेके आवा, हम घर संभारब, तब तोहरे समझ में आई। का कहे, हम जाब काम करे? हम कहूँ ना जाब, हमरे बस के ना है ई सब। जवन मन कहे करा तहार। जब कौनो काम तू कई न पउबू, तो हम का करब, तुमका राखिन के कल्ले में हियाँ से निकल लियाब। जा वहीं तहार महतारी बनइहैं खवइहैं तुहका। जब हमका छोड़इन का रहा है, तो का करे हमका लेके आया है हियाँ? अब हमार दिमाग ना चाटियो और कल्ले में हियाँ से निकल लियो। हियाँ खड़ी रह के ताक ना टुकुर टुकुर, जा भाग हियाँ से, जा। जाती है कि ना? का मार चिल्लात है, जात हई। अब तू रहा आराम से फैला हरे। बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, बड़की अम्मा। का बाटे रे हैया काटे कलुआ? नट्टी फाड़ फाड़ के चिल्लात है। लागत है बड़की अम्मा गुस्सानी है का? का बाटे बड़की अम्मा, काहे मुँह लटकाए बैठी है? हमका परेशान ना कर रे कलुआ, हम बैठी हन, हमका बैठी रहे दे, जा ते बाहर खेल कूद। अरे बड़की अम्मा, तुमसे एक ठी बात बताई, अब्बे तो खुशी के मारा झूमे लगबू। का आए रे कलुआ, कौन इस बात बा कि हम खुशी के मारा झूमे लागब? पहिले बड़की अम्मा हमका 10 रुपया देबू तब्बे हम बताउब। अच्छा, तो तहिका 10 रुपया चाही? ठीक बा, तहिका 10 रुपया देबे। अब बताओ कौन इस बात बा कि हम खुशी के मारा झूमे लागब? जानती है बड़की अम्मा, बड़का पापा आवत है, बड़का पापा आवत है। आए रे कलुआ, सही में आवत है तोर बड़का पापा? हाँ बड़की अम्मा, सही में हम कही थई, आवत है बड़का पापा। अच्छा, तो कहाँ देखी सुते? हम गवा रहन है सड़किया साइकिल चलावे, तो वहीं देखेन है बड़का पापा आवत रहे हैं। तो हम साइकिलिया लेके भाग आयन है, हम कहन चलथन अब्बे पहिले बड़की अम्मा से अपने बतावे। अच्छा ठीक है बड़की अम्मा, अब हम जात है, अब्बे जब बड़का पापा अइहैं तो तू हमका 10 रुपया दिहियो। अच्छा ठीक है, जा, अब्बे जब तोर बड़का पापा अइहैं तो ले ले 10 रुपया तैं। का बात ये है, पता नहीं काहे झिनकू के बप्पा रंडिया छोड़ के चला आवत है। चला अब घरा कौटा है, अब्बे जौन भवा हुए पते लागे। जाने कितने दिनों के बाद गली में आज निकला, गली में आज निकला। तुझे देखा तो आया मुझे याद, गली में आज निकला। जाने कितने दिनों के बाद गली में आज चाँद निकला, गली में आज चाँद निकला। का बात यार मोटकी, सब टहल वहल कइ ले हियाँ बैठी है? हाँ अम्मा, सब टहल वहल तो कइ लिहन। एक ठे बात सुनी हू? कस बात है रे? हम कोनो बात वात तो ना सुनन है। उहे कलुआ आवा रहा घरा, हमसे कहत रहा है झिनकू बप्पा आवत है। का करे आवत है हैया काटू, अपने नानी के लेके गवा रहे हैं, अपने नानी संघाई गए अब। अब का जानी अम्मा झूठे कहत रहा कि फुरे कहत रहा, अब घरा तक आवे तो पता लागे। वाह लिया आई गई। का रे बनोरिया, का करे हियाँ आए हैं? अब वहीं और कुछ करैया है का? अरे अम्मा, अब हम का बताई तुमसे, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। जब तू हमका समझावत रही हो, तब्बे तहार बतिया मान ले होइत, तो आज ई दिन ना देखे के परत हमका। का भवा रे बनवरिया, सब ठीक तो बा? ते ठीक ठाक है? हाँ अम्मा, हम ठीक हई। अच्छा, तो नगिनिया ना देखा दे, कहाँ गई नगिनिया? अरे अम्मा, ओका हटाओ, बहुत फराड मेहरारू रही, और हम ओका छोड़ियान, अब हम ओकरे साथे ना रहबै। अब यहीं तोहरन सबके साथे हमहू रहब।